सैया तो खूब मात है महंगाई टेंशन। बेटी तो सही बांध दो, नहीं ना, मैं तुमका हम मार मार वहीं गिरा दे, भाई समझो नहीं। तो दस होती है, सुबह सुबह साला परेशान लेकर रखे। मेहरिया खातिर साला का काम करत सुबह कहियन। तो लगा फिर जो को करना मैं तो हम गिरा दे तुमका मार मार सुबह कहियन, हाँ? काम धाम का, दुश्मन 250 अनाज का, लेके कहियन। ये कीड़ा। अब हम तुम्हारे नहीं कीड़ा, ये हम काम को छोड़ दे बहन, तेरा बकचोदी को तो समझो नहीं। ये हमारी आँखें का देख रही हैं? तुम्हारी आँखें सब सही देख रही हैं। अच्छा? खून की नदियाँ बह रही हैं इधर। ते इनका बताई थी, रुक जाओ, जौन मार फड़वा पेले पेले बहिया दे रहे ना, जौन मेड़ काटे काटे, ये सोच रहे हम देख नहीं रहे, हमारी आँखें नहीं ना है, और इनका पता नहीं ये आँखें नहीं, ये कैमरा है, कैमरा नहीं, ये हुनर है। ते रुको फलाने, ओए, हट। आओ ते इनका बताई इनका। बता दिया जाए। ये तो अंग्रेज बन रहे ना। का ज्यादा ना बोला ना, हम पटक के मारा भाई पर, हाँ। पकड़ के नारी में ढोंढ़ा चाप दे। तुम सब साले नहीं तो। ए, पकड़ के नारी में ढोंढ़ा चाप दे। ढोंढ़ा का हम सब कुछ चाप देब, ये उल्टा बेंट चाप देब, समझ रहे हैं, बता दे तो होश में रहिए हमसे। साले कल नाई। का हुआ है तुम्हें, तो ये चिल्ला रहे हो, दूर से का हो? तुम्हें? चिल्लाए की बात, तुम्हें फलाने पहले ये बताओ। पानी तुम लगाए। एकदम तू है नहीं तेरे को यार छोड़ो, तुम ना बरबराओ। तुम पहले हमका ये बताओ, अपने खेते में तुम पानी लगाए हो, हाँ? हाँ, लगाए हैं। और हमारे खेते में, हमारे खेते के छोड़ो, ये मेड़ पर हमारे बिल भा तो भा कैसे भा, ये बताओ पहले। यार, तुम मुझसे जाके पूछो, हमसे क्या पूछो? अरे, मुझसे जाके का पूछी? चलो, बिल भा तो भा, कौनो बात नहीं ना, मगर एमा खेते में पानी कूदा तो कूदा कैसे? यार, पानी लगौबा तो पानी बिल के जाई, और बिल मुस बनाए तो हम ही बनावत, समझो? पानी कूदा तो कूदा तबो ठीक है फलाने, मगर ये बताओ, ये खेत में पानी में आवा का है भाई? झूर खेत रहा, बताओ, पूरा गट्टा मार झूर पड़ा है। यार, तुम पानी लगाओ, तुम्हारे खेत में पानी ना आई। अरे लगाओ तो जब लगाओ, हमका थोड़ो ना लगाए के रहा भाई। यार, पानी चला, तैं तैं तो पानी गवा है, कहाँ वहाँ पूरा खेत भरे दीना हम। यार फलाने, तुम तो फिर जबरदस्ती वाली बात कर रहे हो यार। नहीं, हमें आलू में तुम पानी पेल दियो, काम कुछ नहीं कहा। जब हमार समय हो पानी लगाए के तब लगाओ ना, एकर मतलब यह ना है कि तुम्हारे मेड़ काट देहो, तुम मेड़ काट के हमारे पानी कुदाए। कहाँ वहाँ मेड़ काट दी ना, तू हट रे। फसल बर्बाद करे चक्कर में हो का? आध हो ही जाते हैं, तो साइड में चल ले। मार, मार। आगे का पड़ी का नहीं तो बहिनी दोनों लोग गिराए के मार देंगे। डराओ ना, डराओ ना, गांड ना फाटे नहीं है साले और मरी हैं। एकदम बोले में ना वह हुए तन क्यों। आज इनका हमें मार के हम तोप न दिन तो बताओ। हम तोप देबे। तोप दे? हम तोप देबे। का कर दे है? हम तोप देबे। अच्छा, खोद के तोप दे है। हाँ। वाह। पेल के बहा दिए का है सबका। साले अच्छा, तो काट के फेंक दिया जाए। चिल्लाए के बोला तो कुछ ना करिए। हाँ, हाँ। बहुत सही। क्या दिन का छोड़ा, क्या समझा दे? इनको हम छोड़ो ना बेटा, का हम बहुत दिन से चिल्हे, इनको तो यहीं भत्ता चेते हैं सब उतार दे। भाई, तुम्हारा खोपड़ी फोड़ दे बोली। अरे, जब लातन से मारब साले। हैं? आ, ला, ला। मारा बहुत तेजी है। तुम यार समझा तो नहीं। का, नहीं, एक लाठी में दोनों का छितर बितर कर दे, बता रहे। एक बार गट्टा में जाइए, एक बार गट्टा में जाइए। कोई कहे के दोनों बाहर नहीं बताए ना, समझो नहीं। तुम पकड़े तान के, तै छोड़ा, छोड़ इनका, मार दे दोनों को, दोनों अधमरे हो जाएंगे, का फायदा? तो हम इतना जाने के लिए मजाक में नहीं ले। हम मार, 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 नहीं। मार, हम लाठी पकड़े। फिर यार, मार, लाठी पकड़े। नहीं यार, फिर। तो रुक जाते हैं, हमका लड़ाई नहीं करे, पहले हम बताए दे रहे हैं ना। हम कुछ नहीं जाने छोटो, बस हमका ये 4000, 1 लाख रुपया हर्जाना दे दे बस। हाँ, बस, बस। हाँ, बस, बस, सही है। जौन पानी आओ हमारे खेत में, काहे पानी आओ, फिर झूर, झूर खेत और तुमका का 4000 लेके लाख रुपया दे, हाँ। फिर ओद काहे भा खेत, हमका झूरे खेत रखे रहा काहे ओद भा? झूर रहा ओद काहे? चिन्ह दे दियो। तू चुप रह ना, मारे खोपई तो हाँ, मुंह फोड़ के अपन पे लड़वा जाऊन कंटा मारो बे। वैसे नहीं, वैसे नहीं, वैसे नहीं, वैसे नहीं, मार, मार, गिरा दे, नहीं। भाई, तुमको का फलाना हम बताए दे रहे हैं, तुमको तो बोल नहीं रहे हैं। हम बताए दे रहे हैं इनका, जौन चाहत फिर वही हो, तो खून की नदियाँ चाहो तो बहेगा, हम तो यही चाहे खून की नदियाँ बही, आ जाओ खून की नदियाँ। खून की नदियाँ बह जाओ, खून की नदियाँ। होश में रहो तुम। अब इनका बता रहे, समझा रहे हो, बहुत, बहुत बवाल हो जाए, नहीं तो बवाल नहीं, बहुत, बहुत। अब भाई, छोटो, रुक जा। ते पकड़, पकड़ छोटो, मोबाइल हमारा आईफोन का बताई हम। आईफोन पकड़। तो हाँ, बेल्ट वेल्ट है ना, बस सही कर दे, बता दे। पहले तो पैंट संभालो, पैंट, पैंट बेल्ट नीचे कर। तो इधर रह रे। मारेगा। खेत, ए, पेलहरू, अब तुमका जौन कंटा मारब ना बहन। बाहर, हमारे खेत बर्बाद कर दे रहा भाई। खेत हमारे ना है, छोटुआ अपने खेत है, तुम्हारे दिमाग नहीं, इनके खेत में लड़वा के। देखो फलाने, जौन होइगा होइगा, दिमाग खराब ना करो। हाँ। हम तुमका कितने देर से देख रहे हैं, फड़वा से यही बिल करा था, ठीक है? सिर्फ उसन के नाम का हम ऐसे से बिल करबे, नाम बदनाम ऐसे कर रहे हैं। सिर्फ हम लड़ाई पर उतारू नहीं हो रहा, अगर लड़ाई पर उतारू होए then फिर। हम मार देब लाठी गई बेड़ा। हम तुमका इनका हम बताइए, पहले रू इतनी देर से बहुत, लड़ाई दंगा बहुत अरे भैया। यहाँ, यहाँ, यहाँ। रुक जा रे, रुक जा। खड़े हो, खड़े हो, खड़े हो। खेते से बाहर, फिर खेते से बाहर निकल गया, खून खौला, काट डाल, तुमको बोटी बोटी हम कट डाल ना। रुक जा, इनका बहुत, बहुत, दे दी ना, विदाई, विदाई, दे दी, दे दी। रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, मार हो जा, खून पीछे ना हो तुम। समझो? इनका हम बताई थी, जो खेत नाश कर दे रहे ना हमार। हम कुछ नहीं जानते, हमका हरजाना भर दो फलाने, बस बहुत होइगा, हम बवाल नहीं चाहते। हरजाना का बस तेल ले लो। हरजाना भर दो। अरे भाग ननकौना भाग।